गोरकी पतरकी रे, मारे रजिया। No, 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 no. भैंस का गोबर लग रहा है। गोरकी पतरकी रे, मारे रजिया। कोरोना पान मसाला का ऑफिस यही है सर? हाँ, यही है। इंटरव्यू के लिए आए थे सर। पहले वो मास्क मुँह में लगाओ, लगता है कोरोना फैला है। सीवी लावा हो? बीवी, बीवी तो हमार घर पे बाटे। अरे यार, ई खोपचा निकारो मुँह से, आवाज नहीं समझ में आवत बा। और बीवी हमार घर पे बाटे। बीबी नहीं, सीवी। ई का होत है? सीवी के मतलब ओमा तहार नाम, पता सब लिखा रहत है, पहले का पढ़ो लिखा रहत है, पूरी कुंडली। बस जान गए, जान गए, जान गए, जान गए। ई अम्मा सम्मा का है? नाम अंकित तिवारी, भगवा धारी, सब पे भारी। का समझो? यूपी क होई, पान की बूटी लगावत रहन पहले, लेकिन ये कोरोना में सब बंद हो गया। तो वैकेंसी हुए तो हम नौकरी धइ लियो। बैठो, मुँह उठाए चला है नौकरी, तहे जनो बटत है। प्रसाद है, बैठो। नौकरी नहीं है। No, no, no. भैया, कोरोना, कोरोना पान मसाला दुकान यही है, एजेंसी? हाँ, यही है, सबका ठेका लेना बताता हूँ। 10,000 रुपये की नौकरी है, सबका बताई एजेंसी आई। कब है, कब? नौकरी चाहत रही साहब, एक ठे। का नाम है? लिख लियो। बताओ। सुभाष, सुभाष। हाँ। जाओ, वहीं मुँह करो। ये इंटरव्यू दे आवा हो? अंडा दिया वाले बोला। अंडा दिया, उबाला देबो कच्चा? No, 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 no. अंकित तिवारी, सुभाष विश्वकर्मा, भेजे, इंटरव्यू के लिए भेजे जल्दी। अंकित तिवारी, सुभाष विश्वकर्मा, तीन दा कहन। क्या तो नहीं हुआ बेटा, भगवान यस, बुलावा थे कब से? चल। मैं जाऊँ। इंटरव्यू दिया यहाँ पे। आई तो नहीं, नहीं, चले, चले। तो पहले हम जा रहे हैं। 40-50 दे दियो, पक्की करवाए दे नौकरी। हैं? बहुत दिन से हमार पौआ बा, जिंदगी बीत गई उठ के में। जिंदगी बीत गई, हाँ। लो, 40-50 रखे हो, दियो, मैं सेटलमेंट कराए दे। मैं बैठा रहा, बैठा। लो। तोहरे इतना प्रस्ताव पारित कराई संसद मा, तो जाबो तू। मुँह बनाए हैं। जाओ ससुर, नहीं बैठा रहबो। आए सर। आइए, आइए, आइए। ये इंटरव्यू हो रहा है। गुटखा पान मसाला, कोरोना गुटखा पान मसाला के इंटरव्यू के लिए आवा हन साहब। अच्छा, हमें लगा तो दूसरे काम के ताईं आवा हो। बैठो, बैठो। लेकिन नौकरी तो हमरे पास एक है भैया, आप लोग दो आदमी हो तो कैसे काम बने? देखो साहब, हम दोनों ने आपस में आधी आधी बांट लो। अबे नौकरी कैसे बांट लोगे? नौकरी है कि तरबूज? क्वालिफिकेशन क्या है आपका? हाई स्कूल में 90% और इंटर में जो है 190%। वो 90%। No, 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 no. तहार डिग्री लेके का करी हम? नाची? अरे कुछ ऐसा तरीका बताओ जिससे हमारा कोरोना का पान मसाला बाजार में ज्यादा बिके। आई? ऐसा कोनो आपके पास टैलेंट हो तो बताइए। हम बताई साहब। हाँ, बताओ। आपन गुटखा 1 रुपया में चार कर दूँ, देखो धड़ाधड़ बिके। बकर बकर बोल रहे हो, क्या पैसा ना है तुम्हारा? तो साहब, पैसन से नौकरी का लेना देना? बेचना गुटखा है और पैसन तो ना है, बुलेट है, बुलेट से काम चले तो बताओ साहब। अरे यार, हम पैसा मोटरसाइकिल की बात नहीं कर रहे हैं। तुमको किस चीज में मजा आता है? मजा तो हमका आवत है साहब देखे में कॉमेडी अंदाज। कहो तो दिखाई तुमका। नहीं, नहीं, दिखाओ ना, चल रही है वीडियो, है ना? चलत तो साहब, लेकिन केहू सब्सक्राइब करते नहीं ना। और सबसे कह दियो भैया, सब्सक्राइब कर लियो, ताकि जे वीडियो बने कॉमेडी अंदाज में, सगर उनके लिए पहुंच जाए। भैया, सब्सक्राइब कर लेना है चैनल। अच्छा, तुम बताओ, गुटखा खाते हो? गुटखा? हाँ साहब, गुटखा खाते हैं हम। उतना खाई थे, पूरे नात जमार गांव देश में केहू नहीं खात। पूरी जमान में तो एक तो बखाना है ना, गुटखा खाए के चक्कर में। लेकिन दांत तो तोहार सफेद नजर आ रहा है। हैं? इसे मान नहीं हम गुटखा खाते हो। है, सुबेरे खाना खाए से पहले गुटखा, शाम के खाना खाए से पहले गुटखा, दोपहरे कौनो भी काम करे, पानी पिए तब गुटखा, यहाँ तक कि अगर रोटी हमरे खिया बनत है तो वो हम गुटखा। और एक बात आपका बता दी, हमार राशि का नाम गुटखा प्रसाद है। जौन दो चार गुटखा वाली हिट हुआ है ना, ये हमरे खानदान के देन है, इतना गुटखा खाए ले हमें सब, का बताई। ये हमार मेहरवा उठा उठा खवावा दे, पुड़िया फाड़ फाड़, ले गुटखा खाओ। फिर तू ये का सर्दी हमके देके देखो साहब, हम इतना गुटखा बेच दे, इतना गुटखा बेच दे पागो, तो हमारे पर ना विश्वास हुए। No, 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 no. गुटखा में अपनी इज्जत करी थे, जोन थूके हो देखो। Oh no! अब विश्वास बा तुम्हें? ई का किए बे? गुटखा खा बे, गंधाउरा, का किए तू? ओवर एक्टिंग कर रहे हो नौकरी चक्कर में। ए, भाग, भाग, भाग। ओवर एक्टिंग कर रहे हैं। एक गंधौरा पता नहीं कहाँ के। ए रामू काका, अरे लेके जाओ एक गंधौरा का, मार के आओ। रोडे पर दो चार लात मार के आओ। और तुम बताओ, गुटखा बेच लोगे हमरा? कोरोना छाप पान मसाला। अरे गुटखा का है साहब, हम अपने बाप के साइकिल बेच देहन, बियाहे के अपने हम घड़ी अंगूठी बेच देहन, बाप के 70 बीघा जमीन बेच देहन, गुटखा का है? कहो आपके कंपनी बेच दी। अरे नहीं, नहीं, कंपनी नहीं बेचना है, गुटखा ही बेचना है। अब मान लीजिए कि हमारा गुटखा पान मसाला है, कोरोना छाप, है? इसका हमका तो बेच के दिखाओ। साहब, गुटखा खरीद लो। ना, ना, ना। बहुत अच्छा गुटखा है साहब। अरे हम गुटखा भैया नहीं खाते। मुंह ठंडा दे। अरे हम चमेली छाप गुटखा खाते हैं भाई, तुम्हारा गुटखा बहुत महंगा है। साहब, ले लियो एका, और एका खाए से, कोरोना पान मसाला खाए से आपके प्रतिरोधक क्षमता बढ़ जाए। भैया, हमें नहीं लेना आपका पान मसाला, हमें नहीं पसंद है, हम वही खाते हैं बस, चमेली छाप गुटखा। हमें नहीं चाहिए। No, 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 no. अरे, अरे, ई का है? ई का है? अरे, ई का है? ई चक्कू को निकाल है आपको? का लेबो साहब? दे दो, दे दो, दे दो गुटखा। हम तो खाबे के गुटखा। दे दो। लियो। हाँ, हाँ। कई रुपया है? 100 रुपया है साहब जी। और लिए पड़े तुम। अरे यार, 50 रुपया लिखा भैया, 50 रुपया तो एमआरपी है। 50 तो पहले के दाम है, ये अब 100 रुपया है। लेबो कि ना है? नहीं, लेते हैं भैया, लेते हैं, पैसा देते हैं। हाँ, तो पैसा दियो। देखो साहब, बेच देहन। उल्लू बनाया, बड़ा मजा आया, उल्लू बनाया, बड़ा मजा आया। ई साहब केक काटा है चक्कुआ। हाँ यार, ये तो चीटिंग है। चीटिंग नहीं है साहब, तू उल्लू हो। और ऐसे सबका उल्लू बनाए साहब, सब गुटखा बेच दियो। तो सैलरी वैलरी का लेंगे, थोड़ा डिस्कस हो। हम यूपी वाले।